मालिक के गँड़िया अब्बे फाट गई, अगर हम ना होइत तो गँड़िया चिथड़ा चिथड़ा होइ जात इनका। नमस्ते साहब। नमस्कार। नेता के बेटवा ना सवेरे 10 बजे स्कूले पढ़े जात है, वहीं अगर रास्ता में ओका पकड़ लेबा ना तो केहू कुछ नहीं। सही कह रहे हो, लेकिन काम कठिन है, ठीक है? और उसके पहले मुझे आतंक मचा देना है यहाँ पे। एक काम करो, तुम लोग निगरानी रखो और ध्यान दो, जब भी यहाँ से गुजरेगा, आज उसको हर हाल में किडनैप करना है, ठीक? ऐसा करो, जाओ, तकिया को लेके आओ। हाँ साहब, तकिया? हाँ, तकिया। तकिया के लेके आई? हाँ। बहुत ही दूर से। तो ठीक है साहब, जाते हैं बाजार से लेके आओ तकिया। यार, कौन तकिए समझे है? अरे साहब, तुम तो कहा था जा तकिया के लेके आवा। हम नेता के बेटवा तकिए की बात करते ही, बाजार तकिए नहीं, मार फाट तक सर, गलती हो साहब। तकिया आए के हम नहीं खाओ, जिंदा या मुर्दा हमके चाही, चाहे जैसे। ठीक है साहब, ठीक है साहब, चलते हैं। आप आए का ये है? ठीक है साहब, चलते हैं। जाओ लेके आओ जल्दी। अरे, कहाँ चला गए आज इसे? एकर एक आदत बहुत खराब है, बिना पिए मानत नाय। कानी कहाँ चला गए, देखता है। कुछ कुछ ऐसा लगता है, तू मेरा तकिया लगता है। तोहका जब कह जाए कि हे दारू जिन पिए कर, फिर तो पी चला। जब साहब के काम है, कहे रहे दारू जिन पिए तब। हट! अरे हम दारू कहाँ पिए यही? हम तो फ्रूटी पिए यही, फ्रूटी। तू कुछ कुछ ऐसा लगता है। तै कहा था दारू ना पिए ही, मो सारे 4 कोस से गिन था और कहा था फ्रूटी पिए ही। हाँ? हमार साथी होइ के तू हमका मारा? जब ये काम करा, अगर हमार मुँह गंधात बा, तो हम जात ही अपने मुँह में सेंट मार के आवत ही। अब तोहसे होए ना, तो यहीं बैठ, हम जाते पकड़ के ले जाओ। अरे रुको, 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 तू कहाँ जात है टिटिहरी के टांग? तू यहीं बैठा। अब हम जात ही पकड़े। तो कुछ कुछ ऐसा लगता है। अरे बेटवा, अरे बेटवा, रुको, रुको, रुको। अरे बेटवा, स्कूल जाता है? हाँ। बेटवा, कुरकुरे खाई। तू के हाथ के कुरकुरे देता हम? अरे बेटवा, हमका कौनो अनजान नहीं समझा, हमका तोहरे पापा भेजे हन। ई कुरकुरे तोहरे पापा भेजन, कहन ले जाया हमरे बेटवा के कुरकुरे दे जा। हमरे पापा के हुआँ लंदन बाटेन। लंदन बाटेन? अच्छा, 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 अच्छा। तो, अरे बेटवा, अरे तोहरे दादा भेजे। हमरे दादा तो नुपुर गेन। दादा नुपुर गेन? अरे बेटवा, इतना प्यार से तोहका खियावत ही, खा ले बेटवा, खा ले। भाई, ये दे लोग तो कानी कहाँ कहाँ से आई जाते हैं। तो ठीक है बेटवा, तू ना खाबा ना, तो हम खा लेबे। क्या बताई, हमरे झांसा में ना आई आए। का भरे? केस लौटावत है तई? अरे। पकड़ा के रहा ओका तकियो के। जब दारू पी के आवत, का पकड़ पउबा तू? अरे तो तोहरे हिम्मत होई, अब तू ही जा पकड़ के दिखाई जा। हाँ, चला बैठे, हम जाते पकड़ के लियाई का। अरे, बैठे। अरे बैठे तो हला ला, पेपरुआ ले जा। जा। अरे राम हो। जा। बहुत मीठ बनाई जा यार, खाई लेबा ना। बार बार खाला। हमरे चाचा भाई या, हमरे चाची भाई या, हमरे मौसी भाई या। का करी, तहार ले भी चूसो खाई ली। अरे खाई देखा, बहुत मजा आए। अरे तो मार बहुत तगड़। का भा हो? गरहा बड़ा तउआए के पकड़े। का भा? यार, लेबिन वेबिन चूस काम नाहीं करे। मारस यार, हमरे गाल में बहुत तगड़। मारस? अब हम ओका न छोड़ब, न छोड़ब ओका हम। अब हम ओका सारे के जान से मार देब। तू ही आगे चला। चला ओका। छोड़ब ना हम, छोड़ब ना हम। साहब, आ गए। बहुत अच्छा काम किए हो तुम लोग। तुम लोग कौन हो? लड़के बाप का नंबर दे। सर, साहब, हम बताई एकरे बाप का नंबर? हाँ, बताओ। 9 हाँ। 9 हाँ। 9 हाँ। 9। एकरे आगे कुछ बा? बेवड़ा कहीं के। ए, नंबर बता अपने बाप का। 9696 हाँ। 76 हाँ। 515। हेलो, के बोलता है? अरे यार, हमार कौनो लड़के ना, कैसे तू किडनैप कइले है? हमरे कौनो लड़का ना, फोन ना करे, ठीक है? रखत है। कौन है यार, ससुर बार बार फोन करते हैं। हेलो, कौन है बे, बार बार फोन करता है? अबे सुन मेरी बात कान खोल के। सुनाओ बात। तेरे फोन पर व्हाट्सएप पर फोटो भेज चुका हूँ, देख ले। और सुन कान खोल के, अगर अपने लड़के की खैरियत चाहता है तो 2 करोड़ रुपए तुरंत लेके आ जा। अबे तोहका कितना बार बताई, हमरे कौनो लड़के ही ना आए हैं, तो खुद ये केकर भेजे है व्हाट्सएप पे? रुका, देखा तो तब बताओ तो। हाँ, देख ले। अरे, ये तो मालिक के लड़को आ गए। हेलो? हाँ। का कहा था? बोला जल्दी से। मैं ये बोल रहा हूँ, अगर अपने लड़की की खैरियत चाहता है, तो इसी वक्त तुरंत मेरे घर पे आ जा। कितना बार 2 करोड़ रुपए लेकर के। अरे यार सुनो तो, कितना बार बता, हमारा लड़का मालिक के लड़के आई, तू कहाँ पाई गया होगा? कौन मालिक के नौकर? नौकर नहीं बोले। मालिक से बोल दे, तुरंत मेरे घर पे आ जाए। और जरा सा लेट करेगा ना, तो बच्चे की खोपड़ी उड़ा दूंगा और लहाश तेरे घर पे भिजवा दूंगा। ठीक है, 1 मिनट रुको। अरे यार, तो मालिक के लड़का है, मालिक कब से मालिक के गड़िया अब्बे फाड़ गई, अगर हम ना होइत तो गड़िया चिथड़ा चिथड़ा होइ जात निकल। अरे, फिर पी के चला आया था? अरे मालिक, सौदा चाहे पी के दिन आवा कर। पिए ना मालिक, मारे जिन मालिक। आपको गुंडवा, आपके लड़किया के गुंडा किडनैप कर ली ना। गुंडा? 2 करोड़ रुपया मांगा था, ना दिए तो जान से मार दिए कहे। हाँ। तो कैसे बचावा मुनीम, बचावा हमरे बेटवा का। मालिक अपने पास सिर्फ एक्का जवान है, वही बचाई सका था। ये है। आवे चले, हम लिया चलते ही। चले, चले हमरे बेटवा। अरे, एक्का बेटवा को बचा लो मुनीम, बचा लो। अरे रोवा जी मालिक, चले। चले मालिक, लिया चलते हैं आपका। मालिक, आप ये बैठ गया, इत्मीनान से हम बात करते हैं उनसे, बात करके आपको बतावत है। ठीक है, ठीक है। ठीक बात। ठीक। नंबर। हेलो, अरे जवान, कहाँ आहा तू? केकर फोन आई इतना जल्दी? हेलो, हाँ, ऊ कुल काम छोड़ दे, यही अब नाहीं करी तब भूसा बस। अरे यार जवान, हम तोहरन भरोसे ही, ई सब जिन कहा यार कि छोड़ दीना काम। हम अपने मालिक के जुबान दे चुका ही यार। अरे वो 2 करोड़ माँगत हाँ गुंडा लोग, तोका हम 50 करोड़ दे देब, लेकिन उनके एक्के बेटवा है, बस बचाए ले यार। भैया यार, अइस जिन करा यार जवान। हेलो, चला तहार बात आई, भूसू से छोड़ देती ही, अब हथियार फिन चलावे चलती ही, तहारे बेटो को बचावत ही। हाँ चला, आवत ही। जब हम विलन होई थी, सब हीरो की छुट्टी होइ जात है। हेलो, हाँ, जब हम मिशन पाए थे, पूरा गुंडा गुंडी होइ जात है। अपने मालिक समझाओ, हम आवत ही उनके लड़के बचाई। हाँ, शांत करावा बस, हम आवत ही बस, 2 मिनट लागे पड़े। अरे साहब, अरे साहब, अरे, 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 का हो गया? अरे साहब, जवान, मैं तुम्हें नहीं, ए जवान, अरे का बंदूक झाड़त बाटा? अगर मर्द हो, तो आवा के एक हाथ हो जाए, नहीं तो हमरो लगे बंदूक बा। या! ए, पीछो! या!